हेलो, अरे कहाँ ले जाओ भैया, काटत हो प्रमुख का भाव? हाँ, प्रमुख का काट के हुआ में एमएलसी का नंबर है, हाँ, उनके बाद में फिर जिला पंचायत का नंबर है, ओकरे बाद आउट होकर ना कुदायो। हाँ, फिर हमसे पूछे। हाँ, तो प्रमुख के बाद में एमएलसी काटे के, एमएलसी के बाद में जो है जिला पंचायत का काटे के। हाँ, तब ओकर बाद, हाँ भैया, हम चूतिया तोहे नजर आइत है का? का भा? ये नुआ से चूतिया बनाए हो कि आज तोहरे खेते में मशीन कूदे? चूतिया उतिया नजर का आइत है तोहे? अब यार, नाई खाली में तो हम का करी? जब नाई खाली में तो प्रमुख चाटे वाला काम ना की। अब वही प्रमुख काटे से 5,500 बीघा उनके रहा प्रमुख के। 5,500 बीघा रहा। तब प्रमुख के कटबो, तो तब विधायक लागे ना। सांसद, तब एमएलसी। अब वही एमएलसी के बाकी है सब काटे का। हाँ, 42,000 बीघा एमएलसी के, उनके काटे का है। फिर 72,000 उनका है, जो है 72,000 बीघा। हम सब रुपया जिला पंचायत के यार। हम सब रुपया नहीं दीत का? अरे रुपया तो देबे करबो, लेकिन अब उन्हों सबके तो लेकिन जनता के सुनवाई नहीं है, नंबरवा लाग है तो जनता हो। बड़वर्कन क्या है कि जनता सब जगह बड़वर्कन के सुनवाई हुआ थी, जनता को सुनवाई हुआ थी। कटे गोहुआ? कटे रुका रहा कहूँ, इनका सबका कट जाए दो पहले बड़वर्कन का। इन्हीं के हर जगह सुनवाई होती, चाहे जहाँ चला जाओ। पहले इन्हीं के सुनवाई होती। मशीन रखे हो तो कोनो तू राजा दयू ना। अरे हम तो ना होई। गोहुआ बोए हम ना होई, लेकिन वही सब हुआ है ना, काटत तो चल ही न दे है। पकड़वा बंद करा दे, एको मिनट लागे। मशीनिया चलावे काम है कि नहीं? तू सोचत हो न चले मशीनिया ले। मतलब हमार न कटे बिन के कटे, तोहरो कटे, उनके कट जाए दियो। जनता के नहीं सुनवाई। उनके कट जाए दियो, तब काटी तोहार। तू घर के हुओ, घर के कहूँ लगाए दे लुकड़ी तो चलबे न करे मशीनिये। तो जवन काम घर के में नहीं लकड़ी लगाए दे हैं, हाँ। वो बाहरी न लगाए दे हैं। घर के ना लगाई हो, सोचे भैया वहीं रहा दियो, और वो यहाँ का कुल्ला जाओ हेर लिया मशीन दूसर। अरे नाहीं, तू घबराओ ना, तू केवल सदरी पहिर के घूमो, देखो मशीन बिना काटे और कहूँ ना कटे। तो पहले तोहरे कटे, उनके कटे के बाद में। उनके कटिया के बाद तोहरे नंबर है। हाँ, तू घबराओ ना तनिको। हाँ।